मन का इसने में यार। हम जात ही, वही मिले हमका बुलावत है। आज हम बनाउब ट्रेन। ई चनिया री चश्मो गिर जात है बे तेरी। आज हम बढ़िया बढ़िया ट्रेन, बे छिनारी के कल सारा नहीं यार। आज हम बनाउब ट्रेन, बढ़िया ट्रेन, एका इंजन दार बने, एका बनवा इंजन, ओकरे बाद एका हियाँ लगावा, फिर एका हियाँ लगावा। ई तगड़वारा एका बनाओ मेहरारू डिब्बा। हाँ, ई कमजोर आ, एका बनाओ होम गार्ड डिब्बा, पर जगह ही ना, पहले आगे लगेगा। हाँ, अब सही है। अब एक ई यार चश्मो छिनारी गिर गया तो बा। हाँ, ई बन गया होम गार्ड डिब्बा। ई का हुआ हो? लागत है ट्रेन के चक्का हो, पर एकर जरूरत ना है बे। चल ठीक है, चली गए। हाँ यार, ये तो बन गई, पर बाबूजी बे ना आए। कौनो बात ना है, हम चलते ही आगे। एका पहले हम लाद देई चश्मा की, तब चलब। अरे यार, चश्मा काहे गिर गया बा? उल्टा सीन मारा। अरे यार, अगवा काहे ना जात है यार चक्की के? हाँ, चक्की कहाँ रही यार? ई बेटौना सरवा पागल ही रहे का? ए बाबू, ए, हमें ऊपर गुस्सा आया जी। सब पढ़ लिख के ट्रेन ना चला पाते, हम बिना पढ़े लिखे ट्रेन बना के चलाई थी। सही? और का, सामने सट गया ना, ठोक देब ना, तो का ऊपर पहुँचा दे, माई क लगे। का पहुँचा देबे? माई क लगे। ओए माई रे, ई बेटौना लागत बा हमको पिढ़ाई के मार के ऊपर पहुँचाई थे का? ए बाबू, ए, जहाँ माई गई है ना, हम वही तोका पहुँचाई देब, समझे कि ना, यमलोक में। हाँ। ए बाबू, ए, काहे मारा था? गिर गए यार। का बेटवा? अरे पगला रे, बिना भाई का हराइया का? ए बाबू, ए, हम तो उधर लखत रहे, इधर तो लगता ना है तोरे ओरी। हम तो यही साइड खड़ा, उधर ही लखत रहे हैं। जा छिनार, पहले ले आप, तो पहले मार का, मार ट्रेन पर में चलाई नहीं थी। छिनार। चल भाई, ना जाए। ये बगैर आवत है क्या आप? आया चपवा दी भाई। हमार ट्रेन ना बने चलावे देते, माँ पूरा हालत खराब कर देते। चल भाई, चला तू चल। हाँ? बाबू गहन बर्तन माजे, रुका, हमहू जाते हैं। चश्मा लगावे के पड़बे करी। का बताई सारे के, बेटवा अबे अन्हराने रहन, अब पगला होई के बाटे। बेटौना कहत रहन है, बाबू हो, हमारी पेल देबे ने, माई क लगे चला जाबा, यमदूत के लगे। सही सही मार देते सर, ओका का पगले ते है, पिटाई कहीं लगा देते का फट, सो जा सारे। का बताइए, घड़े ये सारे चाप ले कि माजे के पड़ते का। ए बाबू, ए, बर्तनवा हम माजे। माजे? और का? ला माजे। कैसे माजा जात है? हाथ का ऐसे, ऐसे रगड़ा। ठीक है, रगड़ा तो। हाँ, रगड़ा। ए बाबू, ए, चश्मा उतरबा? ऐसे ही आँख खोल दे। छिनारी के काम कहे थी, वह ना करते। चश्मा उतारे कहे है तो इनकर हाथ सुलग जाता है, निकोर से उतारे न पावतन रहा हाथ ये माजा। ए, ई छुटत ना है, बेगा कैसे माजी? जैसे मन का तोहर वैसने माज, लेकिन सारे माज। हम गड़िया कहीं माजी छूट जाए। माज तो जैसे तोहर सारे मन का वैसने में यार। हम जात ही, वही मिले हमका बुलावत है। ए बाबू, ए, ई फंसा के हमका कहाँ जाता है? भाई, बुलावत है, जात है। तब ठीक है, हम आज का बताइए, ठीक है। क्या तो बा? ये कहाँ से लग गई यार? बाबू, छिनारी फंसा के चला गए, बर्तन माजे की। देई, ना लफड़ा हो जाए। ई लड़की तो आज काहे आवत है हो? चली देखी तब, बता जाए चल। ए बिटिया, हमका ये तकले रास्ता मालूम है, आगे ना मालूम बा। छोट है तू, जवान है, पूछा दूसरे से। रुका, केहू आता है, देखी। ए भाई, ये पक्की जात रास्ता यार कहाँ है? हमरे पिछवा है। अरे भाई यार, तू कहाँ पिछवा है? हम कहाँ पिछवा देख रहे। अरे हमार कहा है मतलब कि हियाँ से लमसम 3-4 किलोमीटर दूर जाए तब पक्की। अच्छा, ये बात है। आओ बिटिया, चले। का बताई कि हमार बेटौना सरवा न माजे देत बर्तन, न माजत बाटे। ओ नो, इतनी बड़ी आम। तब तो चलते ही खावे करब सारे को, हम दूर आए हैं। बेटवा सार चाहू बर्तन माजे चाहू ना आए। ये कैसे चली यार, लागत चढ़ाई करे। चढ़ब चाहू जैसे आम खाए खाई बा हमका। चढ़ब चाहू जैसे सारे के। सारे का बताई यार, इतना आम खाई नशा है सारे के, पेड़े चढ़ जाते, हड्डी ऐसा है, टूट जात बा जौन। ओ नो, इतना बड़ा आम, लागत तो बहुत भारी खाने से। तोड़ा बेटवा सेटवा सारे चाहू ऊपर पड़ जाए। कौन तोड़ी, बड़कना छोटकना? बड़कना तोड़ा बहुत मजा आए खाए में। अरे यार, थैली टूट गई का लागत है? थैली टूट गई का सा? एक ना तोड़ा, ऐसे रख। टूट गए, टूट गए। आम टूट गए। सुंघाई में इतना निक लागत बा सारे, तब तो खाए में कितना मजा आए। का यार सारे जैसे पानी सा नहीं चुगत रहे। हो जान हम सिखाए मतलब है तेरे पर टुकड़ी है। ये हमो जब लाइक उतरी बाहर जी। के आवत ना रहा बाहर जब दिक्कत होई, तो लाइक उतरा सारे के। चढ़त के सारे कैसे चढ़ गए, उतरे में बड़ा दिक्कत लागत बा। अरे माई रे। पेट में से उतर गए आम। अब एका चल भाई खाए। कहाँ फंस गया जी? खड़िए चली बैठी है। ई सारे कहाँ डंडा संडा आई गई। आयो रे माँ। फंस गए ना, डटियन पे लाई गए तो वहीं आओ बैठी। चक्कू ये तो ना ले गया यार, कैसे खाई जाए? ए पिया, ए, अपने से देखा 6-7 किलोमीटर चला है, बुढ़ऊ कह रहे 3 किलोमीटर। आओ चला, मैं बुढ़ऊ से रास्ता पूछी, जो एक जगह बैठा आम के नीचे। हाँ। हे काका, हे, हमो खियाई दे। का गया है? अम्मा। आयो रे माँ। चला जाए सारे, ना ये डंडो दे दा, पेल ही दे भाई। आई ये ऐसे दाई दे भाई। का, हमरे के इतना बड़ा बड़ा बाबा, खड़ा बा, फुलाना बा। सही? हाँ। का बता? बड़ा फुलान ना आई है। चला जाए ना, ये लड़की पेल ही देबा माही मोहन। हाँ, लड़की हमरी, हम। ज्यादा बोलबे लाठी हेरबे। हमारी ये लाठी डाल दे मोहना में। कुल मछली बाहर खाई दे कच्चे से। यारे, आमो ना खाई देंगे, रखा ये पेड़ इतना में ना से, बचपन से का साइड लगाए, लेकिन इतना बड़ा बड़ा बाटे, बारिश ना, पैदा ना भरे, तबे इतना बड़ा बड़ा धरे रहे। का बताइए यार, आम खाए में मजा आवे भाई, मीठ मीठ एकदम। ये दादा, ए, यहाँ से पट्टी कितना दूर है भाई? भाई, तू बहुत दूरी चला आई है। तो यार, हमका एक जगह बता दे, इसे चला 10 हो जाए, मिल जाए 2-4 किलोमीटर में। ये 12 गाँव लागत है। कस बेटवा, हमो तोड़ ले हा। खा ले, मतलब, छोड़ के। ए बाबू, ए, क्या आप हमका हुआ बर्तन घिसले बोल दे, हा? घिसो, घिसो, हमारा गाँव घिस गई। ये बैठ, बैठ। यहाँ दादा है। अरे भैया, मार बेटवा है। तू ऐसे नहीं, तुम चल जाए, पट्टू मिले 3-4 किलोमीटर दूरी, 3-4 ना, 5-6 किलोमीटर दूरी तब यार, पहुँचे। हमका यहाँ चूरन नहीं देगा, टाइम जाए से ही ओरिया है। नाम वाम ना पता रहा? ना यार, नाम पता नहीं। ए बाबू, ए। का बेटवा? हमका ऊ चाही। का चाही? ऊ चाही। अरे का चाही, कुछ तो बताओ बे। ऊ चाही। का चाही बेटवा, कुछ तो बताओ बे, हमारा आराम ला लिया साहब, बताओ का चाही? ऊ चाही। बताई नहीं पाता का चाही? अरे ऊ चाही। अच्छा, मतलब इनका बेटी को तोका चाही? और का बाबू, हमका शादी करे के है। शादी करबे? और का? पागल यस मोले या शादी करबे? ए बाबू, ए, तोसे ज्यादा सुंदर है, समझे कि नहीं? साहिबे हमसे ज्यादा सुंदर है, तक? और का, हम ऐसी शादी करब, चाहे जवान हो जाए ना, चाप देब ना, माई क लगे पहुँच जाब अपने। भैया, हैं? तू सब जा, बाकी 4-5 किलोमीटर दूरी पे। ए बाबू, ए, हमका वही चाही, नहीं जमा। का चाही? हमका वही चाही। मिल उल ना पाए। नहीं, हमका वही चाही, नहीं। मिल उल ना पाए ना, कह दे। ए, हमका वही चाही ना। हमका वही चाही। पहले खड़ा हो। हमका वही चाही। खड़ा हो ना, चल, चल, नहीं, चल, चल, चल। नहीं, हमका वही चाही। शांत रहो, शांत रहो। खड़ा हो। का बात है आपको? हमका वही चाही। चाही? हम तो शादी करबै। शादी करबे? और का? चली देखी कहाँ पहुँचे बा। चला ना। ज्यादा दूरी नहीं पहुँचे होई। जल्दी जल्दी चला। चला ना, आज ये लाठी हमारे पेल दे मुँह। चला। चला। आम साम साहे खाऊ ना मिलता है। बाबू, बाबू, हमका ई चाही। चाही? हाँ। का चाही? ई चाही। अच्छा, शादी करवानी है ना? हाँ। अच्छा, रुको, बात करते हैं। भैया। हाँ, बोला। देखा लड़कियों कैसे बा, शादी करवानी है तो बिटिया से। रुक जा, अपने बिटिया से पूछ ले तो बताई। अच्छा, पूछ। तो कई लड़कियों पसंद आए? हाँ, मन चाहिए बना, और अच्छा लगता है। चला ठीक है, हम समधी से बात कर लेते हैं। हम लोग जाइए का? जा भोसड़ी का, का कर दिया? घरे में। हाँ, जा घरे में देखिया। चला हो, जा, जा, जा।